जिज्जी, हम्मे छोड़ी जाबू? आ तनी बेरा ललका बहिनी के पाई के तू उड़न खटोला भइली बाटू। देखत बाटी दिनों पे दिन हम्मे भुलात जाती बाटू। कहो दखिनहा जिज्जी, कहियो तू टाइम पे तैयार भइली हो? जवन कि एक्के लोटा पानी से देहिया करमोवइलु तबो नाई कहतू कि फटाक से तैयार होइ जाई। आ उहो ललकी रोज नाई, एक लोटा से 6 महीना पे देह करमोवइले, एकदम से फुहरी मेहरारू है फुहरी। ए बड़की जिज्जी, ओकरे आगे एक शब्द मत बोलिया, समझलू कि नाई हमार बड़की जिज्जी? तुहे नाई जानी त का, तू तो 6 महीना पे नाई नहातू। तबे हमार बड़की जिज्जी एतना मोटाई गइली बाटू, कहियो नहातू धोतू नाई, तुहू दूसरे के कहा भर के बाटू। ओह रे मोरे बापा रे बापा, अरे मोरे दैया रे दैया, दिन दहाड़े देखत हऊ हो हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी तोहार बेइज्जती करती है। और वो हमार बड़की जिज्जी सबके दीदी बहिनी के सामनवे देखा तुहे काव काव कहे नावती बाटिन। ए ललका बहिनी, ज्यादा बोला मती, समझलू कि नाई? तुहू कमी नाई बाटू, खाली ऊपर से क्रीम पाउडर पोती ले आइलू, बस होई जाला तोहरो। खाली सेंट छिड़की लेबू, बस बैग टांगी लेबू, ऊपर से पोशाक बनाई लेबू, चली देबू। ले ले आइया सेंट गमकौआ राजा जी, मरी मरी के घुमा पूरा गौआ राजा जी। ऐसा तो अपने मर्दा से कही के सेंटवा मंगावैली, छछुनरिया कहीं के गन्हाली जियत, ऊपर से हम्मे कहा आइली है। चल ललकी, चल, एके भतार काटी के बाजारे नाई लियाई के चले के बा। हे देखी लिया, हमने सबके साथे रही के हमने सबके बेइज्जती हमरे दीदी बहिनन के सामने बतियाई देहले। ए बड़की जिज्जी, जातू काहे न? हमार बजरिया नाई देख लिया का? अबे अपने कलुआ के लियाई के हम खुद ही न परगायल चली देबे। और ते और हमार बड़की जिज्जी, तू तो महा चोट्टिनी बाटू, चोरी करैलू तू, आ बदलामी हमनेन के होई जाले वही संघरिया में। तू तो सीता सती हऊ भतार काटियो, तू कहाँ चोराई के कुछ लै आवैलू, आ जौन सड़िया पहिनले बाटू, ई ना भूला भतार काटियो, फेरिया वाले से चोराई के पहिनती बाटू, त एकठी लुगरी जुरली, नहीं त एकठी लुगरी नाई जुरती। त का हमार बड़की जिज्जी तू कमी हऊ, जवन है झोरवा टांगे बाटू, सारा सारा दिन दहाड़वे ओकरे अखिया में धूर झोंक के चोराई ले लहलू। लागत बा हमार दीदी बहिनी लोगन मामिला गंभीर होई जाई। अब्बे ऐसे सबके पोल खुल जाई, रान पड़ोसिन सुन लीहे त बहुत बेइज्जती होई बहिनी लोगन। का हमार बड़की जिज्जी दखिनहा जिज्जी पगलायल है तहार लोगन? बतावा, केहू से केहू कम बाय? तुहू चोराए बाटू, बड़कियो जिज्जी चोराए बाटिन, त का लोगन एक दूसरे के पोल खोलत बाटा? अरे झगड़ा लड़ाई अपने दारी, ई कवन बात भइली? ए बड़की जिज्जी, सन्नाई मारी लिया, आखिर दखिनहा जिज्जी त हमनेन के टीम का हिस्सा बाटिनी, नहीं त बतावा हमार बड़की जिज्जी, जहाँ दखिनहा जिज्जी नाई रहिए त कैसे कौनो काम बनी? जा हमार बड़की जिज्जी, जानत बाटू होली के बाजारी करे चलत बाटी, बहुत सामान लेवे के बाय, गुलाल, रंग, अबीर, पिचकारी, मास्क, टोपी, और हमार बड़की जिज्जी खाना बनावे खातिर गुझिया, मालपुआ के सामान लेवे के बाय। त समझाई दे, हमरे मुँहे न लगल करे, हम एकर बड़ी जेठानी लागिला। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी समझाई देत बाटी दखिनहा जिज्जी के। ए दखिनहा जिज्जी, जाए दे, आखिर बड़ी जिज्जी बड़ी बाटिन, उनके बात के बुरा नाई माने के चाही। हाँ, दखिनहा जिज्जी, चला फटाक से तैयार हो जा, झोरा ओरा लेके चला बाजार के ले आई। के ललका बहिनी बड़की जिज्जी के बाती के बुरा मानाला? हम तो आज तक का बड़की जिज्जी के बाती के बुरा नाई मननी। तै नाई मनती दखिनहा, त आज तक हमही कहाँ तोरे बाती के कहियो बुरा मननी। रुका हमार बड़की जिज्जी, हमहू झोलवा लइके आवत बाटी। चल आवा हमार बड़की जिज्जी। ए अम्मा, बड़की अम्मा, ललका चाची, अरे हमें छोड़ के ना भागा बजरिया, हमहू चलब। ई कहाँ से नरैनी कटौना आई गयल, अब करी हमनेन के जीव के आफती। का बताई हमार बड़की जिज्जी, अब तो पोंछी लटकी जाई, छोड़बे नाई करी हमार बड़की जिज्जी, मनबे नाई करी बगैर बजारे गइले। का कई सकलू हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, लियाई लियाब करौछवा के, चली कुछ न कुछ बिगड़बे करी, कुछ न कुछ चोरवैबे लुकवैबे करी। हे ललका बहिनी, चोरवौले लुकवौले के बात छोड़ी दिया, जनबे करेलू बजरिया में जाला त केतना रे नाला, अब कही हम हौले, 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 आ हम कहाँ से लेब? जनती बाटू केतनी ओती बियती से बूढ़ा पैसा कौड़ी दिहे बाटिनी। ए अम्मा, कुछ नहीं हम बजरिया में मांगब, लेकिन तो हमें लियाई के चला। हे अम्मा, लियाई के चला बजरिया में हो। अब रोइब नहीं तो लोटी लोटी रोइब। चुप नरैनी कटौना नहीं तै, जब देखा तब भुलुक कचुआ बताए रहा लिया, तुहे। छिन्न काटो। चलू अच्छा, का बताई, तोर बाप पैदा कई के आ अपने गुलछर्रा उड़ावत बाय। चलत बाटा नरैनी कटौनू, अगर बजारे में अढ़ियाबा न तो वही उठा उठा पटकबे। का रे बड़की अम्मा, देखत है, हे बड़की अम्मा, मोके ये बड़की वाली पिचकरिया लाई दे, हे बड़की अम्मा, लाई दे बड़की पिचकरिया। चुप रह नरैनी कटौनू, नहीं त अब्बे दुई लप्पड़ मारब, चार घुमंडी खेलबा। सीधे साध खड़ा रहे, अबहिन बताई देत बाटी, अबहिन दुकानदारवा नाई बा, दुकानदारवा के समनवा अगर एक शब्द बोलबा न, तो वही लगे धै लपोटा लपोटा हींच देबे। देखलू हमार बड़की जिज्जी, बजारे में आवता शुरू होई गयल। ए भैया दुकानदार, कहाँ बाटा? तनी भितरिया से बहरिया आवा। बोलिए मैडम लोग, क्या चाहिए आप सभी को? जल्दी जल्दी बोलिए। देखिए दुकान पर कितने ग्राहक, कितने कस्टमर खड़े, इतना भीड़ लगा हुआ है, जल्दी जल्दी बोलिए। हाँ ए भैया दुकानदार, तोहार लोगन का तो चार दिन का बहारी बा, लूटी लूटी धैला कमाए कमाए। ए अम्मा, पिचकरिया लेबू? हे अम्मा, पिचकरिया लेबू? नरैनी कटौनू चोराए नाई पावत है, चोराए के थैलिया में धई लियाई, आ नहीं तो धीरे से पीछा में धई दिया तो हम बैगवा में चोरवाई के धई लियाई ते। ठीक बा बड़की अम्मा, रुक, मौका लखाई दे। बताओ मैडम लोग, क्या चाहिए? बताओ, जल्दी जल्दी बोलो। ए भैया, चाही तो बड़ा सामान होली के, लेकिन तू इतना जल्दिया जल्दिया एकतवा एकतवा बेचबा तो कहाँ से मनई खरीदी पइहैं? अरे सोचे द्या, विचारे द्या, देखे द्या, ताके द्या, नीक लगे द्या, तबे न खरीदब। तब मैडम लोग, आप लोग दूसरी दुकान पर जाइए, हटिए और कस्टमर को आने दीजिए। आप लोग यहीं पर खड़ी हैं। का रे दुकानदारवा, तोरी एतनी हिम्मत बढ़ि गयल बा, हमन के साइड में हटावत बाटे, हमन के जनते नाई का अबहिन? ए देख लिया, चार दिन का बहार बा त कैसे हटा हटा करत बा, जनते नाई हमन के, अब्बे कुल रंगबाजी उतार देब यही बजारे में। ले बड़की अम्मा, पकड़ पिचकरिया के। ओ मैडम लोग, ओ क्या कर रही हो? पिचकारी रखो, रखो पिचकारी, पिचकारी क्यों ले रही हो? अरे तोरे माई के, हमार दादा आँखी मारे कचर कचर। हे देख लिया नरैनी कटवनु, ये आयल बाटी हमने सामान खरीदत, रखा रखा। अब ये हमार बड़की जिज्जी, ओकर पैसा त एकदम मत दिहा। हे देख लिया, छुई के देखले तकले में एकर रखा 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 कइले बा। बड़की जिज्जी, दिहा त मत। बहुत नीक ललका बहिनी, यससे मनइन के ऐसे चाही। एकरे समनवा में हीरा मोती जड़ल बाय, छुअत झारी लेत बाटी हमने। बड़ी अजीब औरत हो, अगर बताती तुमको देखना है तो हम हाथ में लेकर बैठे हैं, दिखाते नहीं तुम लोगों को, आ? पागल हमको समझती हो? का रे टोपियहवा, जब हमनन के उ कलरवा नाई नीक लागी, त उ कैसे हमने देखब? हमनन के ई लेवइ के बा, ई कलरवा नीक लागत बा, त कैसे देख लेई ओके? ए बड़की अम्मा, औरो सामान लेबो? हाँ, बंदूकिया लेबो? हाँ, बड़की अम्मा। जवन जवन तोहरे लेवइ के मन करे, लई ले। आपन दुकानी समझुई, ई आपन दुकानी बा, दिही ओकरे आगे का बोलाला। अगर आज कुछ बोली देई, त एकर पिटाइयो होई जाई बढ़िया से। हे देखी लिया, एतना लेवे देवे वाला हमने सामान, हमने की आज सिखाई। अरे ओ मेरी माँ लोग, जाइए यहाँ से, हम आपका पैर पकड़ रहे हैं, जाइए हमारे दुकान से, किसी और दुकान पर जाइए, किसी और का दिमाग खाइए। दुकानदार है, दुकानदार की नाहीं रहो, ज्यादा जबनिया कैंची की नाहीं चलइबे त काट देबे। आज तक का यह बाजारी में केहू के कुछ बोले की हिम्मत नाहीं पड़ल हमनेन के, आ त कैसे का बोलत बाटे। अब तो हमार बड़की जिज्जी पूरा दुकान हमनेन खातिन फ्री बाय। हाँ दखिनहा जिज्जी, चला जवन लेत बने रंग गुलाली अबीर कुल खरीद लिया, आ खरीदे का बाय, खाली झोला में भरे के बा, लइके घरे चले के बाय। अकठी पिचकारी खातिन एतना बवाल कइले हले, चलू अब देख तोरा केतना घाटा करिल हमने। मजा आ गई बड़की अम्मा, कुल सामान लइके झोला में भरी उठल, अब चल बड़की अम्मा। जात बाटी अब हमने, टाय टाय बाय बाय, अगर कुछ बोलबे त लतियाऊ जाबे। हे भगवान, कैसे कैसे आप कस्टमर ग्राहक भेज देते हैं, एकदम मारी हमारे दिमाग का दही करके जा रही हैं सब। चलो, ई सोच हमनन का बोहनी बड़ी नीक होली, तोरा अब देख कुल सामान बिक जाई, इही में संतोख मारी ली है। चला आवा हमार बड़की जिज्जी, चला, जौन अचल बचल हो, चला दूसरे दुकानी से ठगी जाए। दई दे अच्छा ललकी, 20 रुपया दई के बोहनिया कराई दे, तर त्योहार का बाती बाय। नाही हमार बड़की जिज्जी, 20 रुपया कवन बाती रहली है, पूरा पैसा दिही होई त काहे कि पिचकारी खातिन तोहरे बेइज्जती कइले नाई देब हमार बड़की जिज्जी, एको रुपया नाई देब। चला यहाँ से, ए कलुआ चलू आओ। हाँ बड़की जिज्जी, ललका बहिनी सही कहती बाटनी, जहाँ हमरे बड़की जिज्जी के बेइज्जती होई जाई, वहाँ ना हमने टिकाबे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी। कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमें ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें, लाइक करें। जैसे पहले आप लोग सभी सपोर्ट कर रहे थे, आप लोग ज्यादा सपोर्ट नहीं कर रहे हैं, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।